दौड़ के पहुँचे माधव गजाधर, गजाधर गोहराइन, जब नाय बोला अंदर से कोई तो पल्ला में खटखटाइन। और दांत किटकिटाए के मुँह बनाए के माधव मूड़े प हाथ फेरिन, जिउ उनके बेचैन रहे तो यहर वहर वह देखिन। और मन मार के सोचिन वापस जाई, तौले गजाधर के लड़िका पल्ला खोलिस, "काका बप्पा अब्बे गए हैं खेते के।" माधव से गजाधर के लड़िका ई बोलिस। और बोला, "कौनो काम होए तो काका तू हमें बताओ, अगर होए जो बप्पा से काम तो सीधे पुरबे खेते के जाओ।" और ईसाई सुबेरन चले जात हैं, लौट दोपहरे आवत हैं। धाने के खेते में होइ गए है बहुत घास, वही रोज वही निरावत हैं। और माधव बोले हैं, "बात जरूरी बर्दाश्त हम ना कर पइबे, इंतजार ना होई हमसे, अब हम सीधे खेते के जइबे।" और कह के अतरा माधव उठिर से पुरबे खेते के चल दिहिन, "जाइत है खेते के तोहरे," गजाधर के लड़िका से कह दिहिन। और गुस्सा और चिंता मा माधव अस्तीन अपन चढ़ाए रहें, कतरा जल्दी मिले गजाधर, जल्दी जल्दी कदम बढ़ाए रहें। और सावन के महीना रहे, बदरी रहे खूब तगड़ी, ताल तलैया भरे रहें और लड़के चरावें छगड़ी। और खरिहाने मा रहे भरा खूब पानी, बादर खूब गड़गड़ाए, चले हवा ठंडी ठंडी, तब्भो माधव के पसीना देखाए। अब 1 मील चहला गूंजत गांजत माधव गजाधर के खेते में आइ गए। गजाधर कइहाँ खेत निरावत माधव सामने न पाइ गए। अब माधव का खेते में अपने देख के गजाधर थोड़ा सकपकाइ गए, सोचिन ई चहला पानी मा माधव हियाँ कैसे आइ गए। अब लागत है कौनो होइगा है मामला। गजाधर अपने मन मा सोचिन, खुरपा गाड़ खड़े होइके, "काहे, का होइगा?" माधव से पूछिन। माधव बोले, "जा बाट परी, सबेरे से तूका हेरित है, कहाँ गए गजाधर, कहाँ गए, यही सबसे हम पूछित है।" और बतुआते दूनों जने खेते से बाहर खेते क आइ गए, बैठे वाली एक ऊंच जगह खेतन में यहाँ पाइ गए। अब जब बैठ गए दूनों जने, गजाधर बोले, "काहे दौरे आए हो? अरे सब ठीक ठाक तो हैन है, कौनो खबर तू लाए हो?" माधव बोले, "का बताई, जब से हम ई सुन पावा है, महरा के लड़िकवा ननकवा बम्बई से कमाई के आवा है और कुछ लावा है साथे पैसा और 2 बीघा जमीन ऊ बेचत है, घर ऊ के बाद पक्का बनवावे गजाधर भाई ऊ सोचत है। और सोचो जब गजाधर भाई हमरे बगले में ननकवा पक्का घर बनवाए ली, मेंटेन कइके भैया जब घर आपन पोतवाए दी, अब हम लोग झप जइबे ऊके आगे, गाँव के मनई का सोचिहैं, ई पक्का के बनवावा है, रिश्तेदार जब पूछिहैं, बड़ी बेइज्जती होइ जाई हमार सबके, मुँह कहूँ देखाए ना पावा जाई रिश्तेदारी गाँव जवार मा, जब साथन कहूँ हम लोग जावा जाई।" अब माधव बोले, "सुनो गजाधर, कौनो मेर अस जुगाड़ लगाओ, ना बनवावे उठिर पक्का, ऊका कौनो मेर रुकवाओ।" देर गजाधर चुप्पे बैठ रहे, फिर अपने माथे मारिन, "घबराओ न माधव तू," कह के वह चुनही अपन निकारिन और मलिन बनाइन तमाकू, बोले, "लेओ माधव उठाओ, एक आइडिया आवा है दिमागे में यहाँ, लेकिन चुनही पहले खाओ।" और रखिन चुनही ओंठ के नीचे, फिर बोले, "सुनो हमार बात, चलो हियाँ से सीधे घर का, ले लो दुइ चार आदमी अपने साथ। अब चार पाँच जने मिलके ननके का समझाए दी, 4 महीना है चुनाव प्रधानी के, बस प्रधानी उनका लड़वाए दी। अब बस बाझ जाए प्रधानी मा, बस पैसा उनके होइ जाए खर्च, बस ना बन पावे उनके घर, दूर होए सब मर्ज।" अब माधव और गजाधर दूनों जने वापस चल देहिन। जौन घास गजाधर छोलिन रहा, उका गजाधर मूड़े धइ लिहिन। और घरे पहुँच के दूनों जने दुई पड़ोसिन का और बुलाइन, ननके के पक्का बने से कौन है दिक्कत, ई सबका समझाइन। और वैसे तो सब पटीदार आपस मा लड़त रहे, लेकिन ई बात सभे मान लिहिन, बने नाय देक है ननके के पक्का, ई मन मा अपने ठान लिहिन। माधव बोले, "सबसे पहले हम और गजाधर जाइत है, तू लोग 2 घंटा के बाद आयो, लड़ जाओ ननके भैया प्रधानी, यही तुहू लोग ननके का समझायो।" माधव गजाधर पहुँचे ननके के घरे और ननके का गोहराइन, निकरे ननके घर से और दूनों जन का खड़े सामने पाइन और दुआ सलाम कइके ननके खटिया एक गिराइन और सब ठीक ठाक है कहिके दूनों जन का बैठाइन। माधव बोले, "ननके भाई, हम एक काम तोहार बनैबे हन, सिटिया होइ गए है आरक्षित, यही से प्रधानी तुहें लड़ैबे हन। और दौरे आए रहे झुर्रा बच्चन, लेकिन उनका नाय लड़ैबे हन, तू हो हमरे मोहल्ला का आदमी, यही से तुहें जितैबे हन।" और ई सब सुन के ननके बोले, "भैया, हम राजनीति ना कइ पइबे, अब की हन बहुत खर्चा मइहाँ, पहिले हम आपन घर बनवइबे। और घर कुरिया नाय बना है, यही से लड़का के रिश्ता नाय होए पावत है, बस घर के खातिर बिचिक जात हैं, जे कोई बिहाए खातिर आवत हैं। और यही खातिर बेचा है जमीन, अब घर आपन बनवइबे, हम नाई हन ऊ लायक, प्रधानी हम ना लड़ पइबे।" गजाधर बोले, "सुनो ननके, काम बना ना बिगाड़ो, 4 महीना है प्रधानी, अब पाँव अपन न पिछारो। और तू खाली करवायो नामनेशन और काम हम लोग करब, खाली तोहार नाम रही, आगे आगे हम लोग चलब। और 200 वोट मोहल्ला मा है, 100 हम और देवाए देब, ई के हम लीत है गारंटी, प्रधान तुहें बनाए देब।" बस बनते प्रधान ननके भाई करोड़न रुपया कमाए लेहो, आइ जाई बोलेरो गाड़ी और 2 बीघा म पक्का बनवाए लेहो। और बड़े बड़े नेता और रिश्तेदार तोहरे द्वारे लाइन लगइहैं, बड़े बड़े आदमी तोहरे द्वारे बियाहे खातिर दौरे अइहैं। और यही द्वारे पर रोज 10-20 आदमी द्वारा करे अइहैं। साहेब सुब्बा दरोगा पुलिस प्रधान जी कह के तुहैं बुलइहैं। अतरा तारीफ सुनके ननके मन ही मन मा फूल गे, खेत बेचिन ही घर बनवावे, ई बात वह भूल गे। कहिन ननके, जो आप लोग कहत हो तो आप लोगन के बात हम ना टारब, हमरो नाम है ननके, ई चुनाव ना हम हारब। माधव बोले, ई भय मर्दन वाली बात, जाओ घर वालेन का समझाए देव, हमहूँ लड़ित है प्रधानी, गाँव भरे मा बताए देव। अब माधव और गजाधर ननके का समझाए के चले गए, कोई बैठाई तो मानेउ न, चलत चलत वह कहे गए। और जौन बात भय रही बाहर ननके घरे आए के बताए देहिन, कतरा फायदा है प्रधान बने म, घर वालेन का समझाए देहिन। और शुरू होइ गवा चुनाव प्रचार, ननके गाँव भरे मा चले लागे, हमें जितायो अबकी भैया कह के सबसे मिले लागे। माधव बोले, सुनो ननके, चलो तहसील कागज सब बनवावा जाए, नामिनेशन से पहले पहले कागज पूरा करावा जाए। अब ननके सब काम धाम छोड़ के कागज सब बनवावे लागे, गाँव भरे के मनइन कइहाँ असकी पुकार खवावे लागे। अब जब गाँव भरे मा हल्ला होइगा कि ननके प्रधानी लड़त हैं, तब झुर्रा आए खबर देहिन कि लहरू ननके से बढ़त हैं। बच्चू पुरवा पर लहरू काल मुर्गा सबका खवाइन ही, गाँव भरे के हर खंभा पर बल्ब एक टंगवाइन ही। माधव बोले, वह मुर्गा भेजिन तो तू बकरा भेजवाए देव, वह लगवाइन ही एक बल्ब, तू हर खंभा पइहाँ बड़ी वाली लाइट लगवाए देव। पानी घस पैसा खर्च होए लाग, 10-5 आदमी ननके घरे रहें, और जौने द्वारे पर नाय बैठत रहा कुकुर, हुआँ 10-5 आदमी संझा सुबेरे रहें। और कोई लिहे आवे मुर्गा, कोई सीसी लगाए रहा, कोई फारे कमला पसंद, ननके का जिताए रहा। चुन्ना कहिन, ननके भैया, बड़का पुरवा अभी काहे नाय गयो? बोधे बोले, खबरदार, ननके नाय, अब सीधे प्रधान कहो। और ननके लिहे रहें एक थैली, उमा गोमती पुकार लिहे रहें, जे मिल जाए रस्ता मइहाँ उका निकार मसाला दिहे रहें। नामिनेशन अभी भवा नाय, ननके धूम मचाए रहें, निकार निकार 500 के नोट भैया धूर तना उड़ाए रहें। रोज सुबेरे माधव गजाधर ननके के द्वारे आवत हैं, आज दिन भर मा कौन काम करे क है, इका ननके का समझावत हैं। माधव बोले, सुनो ननके, जैसे जीतो भैया कोटा हमें देवाए दिहो। गजाधर तौले तपाक से बोले, और भूलेउ ना, मुंशी हमें बनाए लिहो। ननके बोले, तू लोग कौन मेर बात करत हो? ननके का अभी तू पायो नाई हो जान, खाली नाम हमार रही और तुहिन बनिहो प्रधान। जतना मदद तू लोग करत हो, हमार कोई सग ना कइ पाई। आदमी नाय तू दुई जने देवता हो, तू का भला कोई मनई पाई। और जब तक हम जिंदा रहबे, एहसान तोहार हम मानब। कौनो मेर बनाओ प्रधान भैया, खाली दुई जन का हम जानब। माधव बोले, उठो अब देर न ननके भाई लगाओ, मोहन के काल से आवत ही दस्त, उनका लात फांद बहराइच पहुँचाओ। और जो लई जाए मा देर लगई हो, दोसर प्रत्याशी अब्बे आए जाई, हम लोग सोचते रह जेबे, मोहन के ओट ऊ पाई जाई। और ननके पहुँचे मोहन के और मोहन का गोहराइन, तबीयत खराब है तुहार, काहे नाय बतायो, कह के पहले उनका हड़काइन। और बोले, चलो हमरे साथे बहराइच तुम्हें पहुँचाइत है, कौनो नीक डॉक्टर कइहाँ पहले तुम्हें देखाइत है। गाँव भरे मा दौड़ धूप के काम सबके बनवावत हैं, जौन पैसा धरे हैं ननके घर बनवावे क, पैसा वही उड़ावत हैं। 15 दिन बचा अब नामिनेशन के, ठेलुआ सब ननके के द्वारे आवें, ई कागज बनवाओ, हुआँ जाओ, सब ननके का समझावें। गोबरे बोले, देखो भैया ननके, सब पंच अगर अपन ना बनइहो, गड़बड़ाए जाई सब मामला, आगे प्रधानी 5 साल कैसे चलइहो? और हम तो कहित है सबसे पहले 11 पंच अपन बनाए लेव, गाँव मा कतरी पकड़ है तोहार, ई मनइन का देखाए देव। गब्बर बोले, सुनो भैया, प्रस्तावक नीक आदमी क बनायो, नए आदमी कूदे हो राजनीति मा, ईमा धोखा न खायो। अगर प्रस्तावक पलट जाई तो पर्चा तोहार निकर जाई, हाथे मा आए चुकी प्रधानी, जीता काम बिगड़ जाई। माधव बोले, ऊके तू चिंता छोड़ो, ऊ सब हम संभारब, हमहिन राजनीति मा बोरा है और हमहिन इनका तारब। अब माधव गजाधर मिले अकेले, कहिन काम तो ऊपर वाले बनाए देहिन, अब बिलाई जाई ई ससुर प्रधानी, ऊपर वाले जानो इका लड़ाए देहिन। माधव बोले, सुनो गजाधर, चुनाव तक इके 6 लाख खर्च कराए देव। गजाधर बोले, हम तो कहित है 1-2 लाख कर्जा इके चढ़ाए देव। अब दूनों जने कई के सल्लाह दूसरे दिन ननके के द्वारे आइ गए। अभी ननके नाय गए रहे कहूँ तो बैठे ननके का द्वारेन पाइ गए। दूनों जन का देखते ननके उठे झट से, कहिन, आओ भैया आओ, आए मइहाँ देर कइ दिहो, और सब ठीक है बताओ। माधव बोले, सुनो ननके, ज्यादा दिन नाय है बचा, जोर पूरा लगाए देव, जीत रहे हो तुहिन प्रधानी, गाँव भरे का दिखाए देव। ननके बोले, तो का करी भैया? माधव बोले, भंडारा एक कराए देव, मौजा भरे का चुल्हा नेवार यही भंडारा म खवाए देव। और गजाधर बोले, भंडारा के बाद 500-500 रुपया घरवारा बाँट देव, जीत अपन पक्की कइ के सब दाँव विपक्षिन के काट देव। माधव बोले, हाँ ननके, जे कोई नेता का नाय मानत है, उ गांधी जी का मानत है। माई बाप भाई बहिन कुछ नाय, सभे अब भइया पैसे का पहिचानत है। गजाधर बोले, पैसा के चिंता ना किहो, बियाजे पैसा तुहें देवाइब, ई चुनाव लड़ावा है हम तुका, ई चुनाव तुहें जिताइब। और ननके दिल खोल के पैसा खर्च किहिन, कुल पैसा अपन खर्च कइ दिहिन, अब कुछ नाय बचा है हमरे ठेर, माधव से वह कह दिहिन। माधव बोले, अब सोचे के टाइम नाई है, ले चलो जेवर उका धरवाए दी, परहिन है ओट परे कहिया, 1 लाख बियाजे तुहें देवाए दी। अब अतरा टाइम नाय रहे कि ननके कुछ सोच पावें, यही बचा उनके ठेर चारा, मेहरुआ के जेवर घर से लावें। अब ले आए मेहरुआ के जेवर, माधव उका धराए दिहिन, 1 लाख 5% ब्याज पर ननके का उधार देवाए दिहिन। कहिन कि पैसा खातिर ननके भइया तू टेंशन तनिको न लिहो, जीत जायो जैसे प्रधानी, ई पहिले ब्याज वाला पैसा दिहो। काल जब वोट परे के रहे तो माधव और गजाधर रात भर ननके के प्रचार किहिन, और वोट जब परे लाग भइया तो कसम खाए खत्ती एक एक वोट ननके के दिहिन, और घर के सारा वोट दूसरे का देवाए दिहिन। जीत तोहार होइ गए पक्की ननके भाई, वोट परे के बाद ननके से बताए दिहिन। और जौने दिन वोट गिने के रहा, दूनो जने साथे पयागपुर पहुँचे। अब्बे जिताए लीत है ननके कहिया, कहि के दूनो जने खूब गरजे। माधव ननके के एजेंट बने और चले गए वोट गिनावे। चौथे नंबर पर चलत है ननके, मनई आए आए के बाहर बतावें। अब धीरे धीरे सब मनई दूसरे पहला मा खसक लिहिन। 117 वोट से जीत गए मनसाराम, आए के जोर से भगोले कहिन। और अतरा सुनते ननके के चेहरा होइगा एकदम पीला, पहिले काँपे थर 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 थर, फिर शरीर परिगा ढीला। और लात फांद के घरे पहुँचे, दवाई उनके करावा गा। तुहिन नाय हारे हो, हारे हैं कई जने, इन ननके का समझावा गा। अब कुछ देर लेटे रहें ननके, फिर जोर जोर से रोवें और चिल्लाएं। दुइ चार आदमी समझावें, माधव और गजाधर उठिर नाय देखाएं। और दहाड़ मार के रोवें ननके के दुलहिन हमका ठेलुहा बिलवाए दिहिन। और नीक नीक करत खात रहें हमरे ये, और इनका प्रधानी लड़ाए दिहिन। और दुइ दिन खाना नाय बना, घर भर किहिन उपास, कोई हाल पूछे नाय आवा, जतरे आदमी बनत रहें ननके के खास। तब बोधे काका समझाइन, जौन भवा उ जाए देव, अब रोए धोए का होई, मलकिन का अपने समझाए देव। और नीक सूख आदमी तू कहाँ परिगयो ई चक्कर मइहाँ, के प्रधानी तुहें लड़ाए दिहिस, ठीक से कमात खात रहो भइया दिल्ली मा, के खेत पात तोहार बिकवाए दिहिस। और काका बोले, सुनो ननके, राजनीत ऊ करे जी के रोज 2-4 हजार आवत होए, 10-20 आदमी का रोज जे चूतिया बनावत होए, और लाठी डंडा से तगड़ा होए, जुरते सबका हउहाए ले, बात बात मा मनइन कइहाँ चौकी थाना पहुँचाए दे। अब काका बोले, जौन भवा ऊ भूल जाओ, अब बाप पूत सीधे दिल्ली का जाओ और मेहनत से खूब कमाए धमाए के जेवर सबसे पहिले छोड़ाओ। और केरावा उधार लइके ननके बाप पूत दिल्ली कइहाँ चले गे। कोई कब्भो न पर्यो भइया राजनीत मा, चलत चलत में कहे गे। और मेहनत से ननके बाप पूत दिल्ली के इंदरपुरी म कमात हैं। ठेलुहन के कहे से न लड़ो चुनाव प्रधानी के, जे मिलत है उसे बतुआत हैं, जे मिलत है उसे बतुआत हैं। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी? आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा। आप लोग कमेंट बॉक्स में हमको बताएं कि आगे आपको कौन सी कविता सुननी है या किस विषय पर कविता सुननी है। और दोस्तों, अगर अभी तक आपने हमारे चैनल को नहीं सब्सक्राइब किया है तो सब्सक्राइब कर लें, क्योंकि इसी चैनल पे मिलती हैं आपको अवधी में अच्छी अच्छी कविताएं। अगली मुलाकात होगी अगली कविता के साथ।